दुलहिन, ए दुलहिन! का कहत हई अम्मा? ए दुलहिन, आज हम तुहका समझाए के कहि दियत हई, अब हम तोहरे सब जनी के साथे ना खाब। जवन कुछ तोहरे सब जनी के बनावे खाए के मन कहे, तोहरे सब जनी बनाए खाए लियो। अब जवन कुछ हमें बनावे खाए के मन कहे, हम बनाए खाए लियब। यही के मारे पहिलन से तुहका बताए दियत हई, बाद में जवने ई ना कहे के हुए कि अम्मा तो हमसे बतउबे नाई किहिन। हे अम्मा, यह घर के मलकिन तू ही हयू, चाहे अलगे बनावा खाओ, चाहे एक्कन बनावा खा, तोहर हाथ तो पकड़े जाब ना हम। मुला ई बतावा अम्मा, हमरे देवरान जेठान तोहरे सेवा सत्कार में कवन कमी कई दिहन कि जवन तू अलगे बनावे खाए जाती अहा? तोहार दोनों पतोहिए तोहरे मान जान में, सेवा सत्कार में कवन कमी कई दिहिन कि जवन तू यस बात कहती अहा? ए दुलहिन, हमार मुँह ना खोलवावा तबे अच्छा बाय। कैसे खनवा तोहरे सब बनावत हू, तू ही जानत हू, और कैसे खनवा हम खाए के पाई थी, वका हम ही जानी थी। दाल बनावत जाबू तो दाल काहे लायक न रहे, सब्जी बनावत जाबू तो सब्जी काहे लायक न रहे। न नूने के पता रहे, न तेल के पता रहे, न मसाला के कहूँ पता रहे। बस जैसे तैसे घोर घार के धई देबू। को हो अम्मा, बस खाली यही एतनी बतिया की ताईं तू अलगे बनावे खाए जाती अहा? अच्छा ई बतावा अम्मा, तेलवा, मसालवा, नोनवा कुली तो तू ही नाप जोख के दिया थी। आ जेतना तू दिया थी, ओतनन में तो हमरे सब खाना बनाई थी। अब बतावा अम्मा, हमरे सबके कवन दुआ बाय? रहाई दे मोटकी, रहाई दे। हम तोहन का कुल हलिया जानी थी। तोहरे सबका खाए क हुआत है, त बढ़िया नीक नीक चटकुअर चटकुअर बनाए बनाए खात हो। अब हमरी ताईं बनावे के रहत है, त कहत हू कि नोनवा तेलवा नापी नापी दी थी हम। सुन ले मोटकी, हम तही से बहस नाय करे आए हई। जवन हमें कहे के रहा, तवन हम कहि दिहन। तोहन आपन बनावा खा, हम आपन बनाई खाई। यह एतनी बतिया कहे के ताईं हम तुहे बलाए रहन, अब हम कहि दिहन, अब हम जात हई। जवन मन कहे तवन करी। अरे मोरी बहिनी, ई अचानक हमरे बुढ़िया का काव होई गवा? राम धे बहिनी, पहिले हमार बुढ़िया ऐसी नाई रही, बहुत सीधी साधी रही। अच्छा, अब जानी गयन, ई कुली बहिनी हमरे वही नंदिया का कीन करतब होए। जब से ससुरवा से आई बा, राम धे तब से एकदम रानी मचाए के धई देहे बाय। ससुरिया में त रानी मचाए के आइन बाटी भतार काटा, आए के नैहरवा में रानी मचाए हैं। तबै त हम कही बहिनी कि बुढ़िया आज तक ऐसा कहियो कहे नाई रही, आज का होई गई कुल बक्कती ब्याय। चढ़ाई देहे हैं भतार काटा अपने माई का। चढ़ा बूढ़ा चढ़ा, चढ़ा बिटिया के कहे पे झाड़ पे। जौने दिन गिरबू पुलई पर से वही दिन टंगरी टूटे। ए माई, ले आव रे जवन जवन बनावे क हुए। नून, मसाला, तेल, साग, सब्जी जवन लावे क हुए लइके आव जल्दी। ई ले बहिनी, तब तक तै सब्जिया काट। अब्बे हम तेलवा, नोनवा, मसालवा कुल लइके आवत हई। माई रे, अब तिनची चरफरे चालू, काहे से अब अपने सब अलगे होई ग हई ना। देख माई, जब तोरे सथवा तोर बिटियावा बा, तब तनका कवन चिंता बा? अरे नाही रे बिट्टी, ऐसे नो कभो होई सकत है कि बिटिया के रहते महतारी कौनो चिंता करे। लेकिन करे बहिनी, इहे एतनी लकड़िया तै लाए है, यही एतने लकड़िया में खानवा बनी जाए? अरे त माई जा लाई आव लकड़िया, आखिर का करबे करबी तै बैठ के? अच्छा ठीक बा बहिनी, जवन लकड़िया बा तबले लगाए के बनाओ, हम जाती हई लकड़िया लाई आउब। सुन बहिनी, बढ़िया अरहरी के दाल भात बनाई लेहे, आ वही दलिया मा पिसान सानी के फरा डाल देहे, फरा। आ खूब बढ़िया लहसुन, मिर्चा, पियाज, टमाटर डाल के बघारी देहे। और यह भाटा लाए के धई देहे है या कोहड़ा, चाहे कोहड़वा काट के भुजिया सब्जी बनाई लेहे, और चाहे भटवा काट के भुजिया बनाई लेहे। सुन बहिनी, कौनो हड़बड़ी नाई ना, बढ़िया आराम से बनाओ, हड़बड़ाए के कौनो जरूरत ही नाई ना, अपने सबका तो खाए के बाय। हाँ अम्मा, सही कहत है। और जाने अम्मा, अपने हाथे बनौबी खाबी त तुअर देहियो बनी रहे, ना बुढ़ौती में तुअर केहू साथी ना हुए। सही कहत है बहिनी, अपने हाथे बनावे खाए में जवन आजादी बा तवन पतोहियन के साथे बा? पतोहिए त जवन बनाई के दे देइहे उहे खाए के परे। जब हम अपने हथवा बनाउब खाब त जवन मन कहे तवन हम बनाई खाए लियब। और का माई, तबे त हम कहत हई अलगे बनावा खा। देख माई, हम त तोरे भले की ताई कहत हई। अपने पतोहियन के भरोसा रहबी त तहिका खाए बिना मार डाइहे वनहन। हमार बतिया तहिका भले बेकार लागत हुआ अम्मा, मुला हम जवन कहत हई तवन ठीके कहत हई। अरे बहिनी, बिटिया अपने माई के कभो बुरा सोच सकत ही? जवन कुछ तै सोचत है बहिनी, तवन सहिए सोचत है। अरे बहिनी, अपने हाथे बनाउब खाब त हमार देहिया स्वस्थ रहे, और हथवा गोड़वा चलत रहे। और जवन जवन मन कहे बहिनी, तवन तवन लाए लाए बनाउब खाब। उहै बतिया त हमहू कहत हई माई, जब घर दुआर तुअर हुए, जर जमीन तुअर हुए, जर जायदाद तुअर हुए, खेती बारी तुअर हुए, गोरू बछरू तुअर हुए, चूल्हा चौका तुअर हुए, तब तहिका कौने चीज का टेंशन बाय? त काहे खाए बिना मरबी? तै सही कहत है बहिनी। हे माई, जब तै अकेले बनावत खात है, त हम तहिका छोड़ब ना, चाहे पच्चीसन साल लागी जाए। ससुररिया छोड़ब मंजूर कइ लियब माई, मुला नैहरवा ना छोड़ब। काहे से माई, अगर हम नैहरवा छोड़ दियब, त तुअर देख रेख के करे? त देख माई, जे तुअर सेवा पाती करे, उहे त तुअर पूरी संपत्तिया पाए। तो बताओ माई, सेवा त हमही तुअर करत हई, त संपत्तिया के ले? हमही न लियब। हाँ? अरे अम्मा, बचपन में तै हमरे सबका अंगुरी पकड़ के चले सिखाए, हमरे सबका पाली पोस के बड़ा केहे, पढ़ाए लिखाए, आज बुढ़ौती में हम तहिका छोड़ दियब? यस तो होई ना सकत माई। हे माई, तै चिंता ना करे, जरूरत पड़े तो अपने मनसेधुआ का और अपने लड़िकवो का यहीं बलाए लियबे। तै अपने नतिया के नाम नेवासा लिखि देहे। तै जवन कहत है तवन सहिए कहत है बिट्टी, लेकिन कई जनी सोचत हिन। ए माई, एक बात बताई, तै खूब दौड़ दौड़ कमवा करा करू, अपने पतोहियन का देखाई दे कि हमहू केहू से कम नाय हई। अब बाकी हम तो हइये हई अम्मा, अपने माई के सेवा बिटियावा ना करे त का पतोहिए करिहैं? अच्छा जा माई जा, जल्दी लकड़िया लइके आओ, तबले हम सब्जिया काटत हई। का दिमाग लगाए हई, हमार माई बढ़िया बढ़िया बनइहैं खइहैं, वही बहाना हमहू तो खाए के पाउब। अरे बहिनी, ऐसन कनवा भरन अपने माई का, ऐसन कनवा भरन कि हमरे माई के इहै लागत बा कि जवन हमार बिटियावा कहत बा तवन सब सहिए कहत बा। अब हमार माई अपने पतोहियन से झगड़ा कइके चूल्हा चौका अलग कइ लिहिन। अब त बहिनी माई बिटिया जवन मन कहे तवन बनाउब खाब। अब बढ़िया बढ़िया चीज बनाउब खाब बहिनी, बढ़िया बढ़िया चीज। अब अपने तीनों भौजइयन का देखाए देखाए बनाउब खाब। हाँ? चली बहिनी, भूख बड़ी जोरी लागी बा, कुछ बनाई चटपटा और खाई। भौजाइन के आसा थोरउ रहब। यह देखा, जिज्जी त हियाँ आसन लगाए बैठी हैं। जिज्जी, ए जिज्जी, ई बतावा जिज्जी, बूढ़ा अउ उनका बिटियावा त बनइ बनइ खाइ लिही, त अपने सब का ऐसे उपासै रहबै? ए ललकी, तै उन्हन का बतिया ना कर तबै अच्छा बाय। उन्हन का त नउवै सुन के हमरे देहिया में आगी लागी जात है। हाँ? देख देख के बहिनी हमार मूड़ पिराए लाग। ओ मुँह फुकौनी अपने ससुररिया में त नास केहेन बाय, अउ आइ के नैहरवो नास करे पे लागी बाय। एकरे अस ननद जेकरे घर में आइ जइहैं, वकै सत्यानाश होइन के रहे। बतावा जिज्जी, वह माई धिया दूनो जनी बनाए के खाए लिही, अब हम तीनों देवरान जेठान बैठ के मुँह ताकी। अरे बहिनी, हम कहत हई कि ननदिया त जवन बा तवन हइये बा। ई बुढ़िया का अकिलिया भर भृष्ट भई बा। बूढ़ा ई नाय सोचती है कि बिटियावा हमार कई दिन रहे हमरे सथवा। अरे जिज्जी, 2 महीना से आई के यही ठेकान लई लेहे हैं, जाए त नावई नाय लेती हैं। अरे जिज्जी, का जनी कवन पाठ पढ़ाई के आए हैं अपने ससुररिया वालन का कि वन्हन अनइन नाय आवत है। अरे बहिनी, वह तो हमरे नाय समझ में आवत बा कि कवन पाठ पढ़ाई के चली आई बा भतार काटी। अरे देखती नाय है जिज्जी, पहिले बूढ़ा एक गिलास पनियो नाय अपना से लइके पियती रहिन। जब से बहिनी आए हैं तब से कूद कूद के बूढ़ा टहलिया कराथिन। अरे मोरी मैया, लागत बा कि बूढ़ा के केतना ज्यादा ताकति होई गबा, केतना ज्यादा जांगर होई गबा बा। अब उनके बहिनी वैसे ही है जिज्जी। अरे कुल टहलिया तो वनही बूढ़े से करावत है, अपना बैठी रहत है भतार काटी। बस अब बहुत होइगा बहिनी, लागत बा अब हमहिन का कुछ करे के पड़ी। का हो जिज्जी, नंदिया के पकड़ के मरबू का? अरे नाही रे मझिली, केहू अपने ननद के ऊपर हाथ उठावत है? अरे हम ई कहत है कि हमें कुछ दिमाग लगावे के पड़े। अरे जिज्जी, तब यस कहा। अरे जिज्जी, हम तो जानी अब्बा जाबू तू उनका झटवा पकड़ के उखाड़िन लेबू। ए जिज्जी, जानत हयू, बिट्टी नहाई के उठी, अब बस यक्कै दाई एतने कही कि माई हम नहाई लेहे हई, अब हमार धोतिया छाँटि देहे। बस बूढ़ा गई तुरंते उनके धोती साया ब्लाउज कुल छाँटि धोई के फैलाई दिहिन। अरे जिज्जी, हम कही थी बूढ़ा एतनी जगरैतिन कहाँ से होई गई, कहाँ से उनकी एतनी ताकत आई गई? तबले बिट्टी नाय आई रही, तबले त बूढ़ा एक गिलास पनियो अपने हथवा से लइके नाय पियती रहिन। हाँ जीजी, तुरंते गोहरावे, "अरे ए दुलहिनिया, तनी एक गिलास पानी दे तो।" अउ अब, अरे अब तो बूढ़ा एकदम घुअड़ा होई गए है, घुअड़ा। घरहुम कूद कूद करती है, बहरवा कूद कूद करती है। हाँ? ए बहिनी, ये माई बिटिया दुइनो जनी एक नंबर का खिलाड़ी निखरी हैं। अरे जीजी, एतना दिन होई गवा, ये नंदुआई काहे ना आवत है कि इनका आन के लइके जाए? कहूँ छोड़ी वोड़ी तो नाय दिहिन? हाँ? पता नाय रे मझिली, ई मुँह फुकौनी आपन घरा त बर्बाद कइके आइन बा, अब अपनो सबका घरा बर्बाद कइ दियती बा। अच्छा, त तोहरे तीनों जनी बैठ के हमरे महतारी बिटिया के बुराई बतलाती है। तू काव कनवा उटियरे सुनती रही हू? हम देवरान जेठान चाहे जवन बतलाई, काव कनवा पार के सुनत हई? तू देवरान जेठान सब जनी मिल के हमरे माई का दुख दियबू, अब हम ऐसे बैठ के दियखब? अच्छा, ई बतावा बहिनी, एतना दिन से हमरे सब आवत जात हई, कहिया तोहरे माई का कवन दुख देहे हई? बल्कि तू ही जब से आए हो तब से अपने माई का तकलीफ बढ़ाए हई। जबले तू नाय रही हो, तबले बूढ़ा घुसुक के एक गिलास पनिया नाय लियती रहिन। जवन कुछ पावती रहिन, हमरे सबके हाथे से पावती रहिन, हमरे सबके हाथे से खाए पिए के पावती रहिन। आ जब से तू आए है, तब से तो बुढ़िया नाच नाच कुल टहलिया करत ब्याय। ई बतावा, तोहरे शर्मे नाय लागत? तू तो अपने देही कपड़ो छटवाई लियती है बूढ़ा से। अरे, जब तू कुंवारी रही तब चलत रहा, तोहार माई तोहार कुल कमवा कई देती रही, कौनो दिक्कत ही नाय रही। बोला, अब तो तू ससुरैतिन होई गयू, दुई लड़का का महतारी होई गयू, अबहिना तू अपने माई से कुल कमवा करावत हियो। अरे, अउते भर मा यस अपने माई का कान भरियो कि पहुँचते अलगी बिलगा कराई दिहियो। जब तोहरे सब जनी हमरे माई का नीक नीक न बनौबो खवौबो, हमार माई दिन का दिन कमजोर हुआ चली जाती रही, त काहे ना अलगे कराई? अब अलग होई गई त बढ़िया बढ़िया बनइहैं खइहैं। हे बहिनी, एकरी ताई ना अलगे कराई हो, हमरो सब जानत हई। हाँ, जानत हई के थुक ताई तू अलगे कराए हई। आपन हिस्सा लिए ताई तू अलगे कराए हई हिस्सा। अरे तू का हिस्सा वही लिए के रहा त वैसे नहीं हिस्सा वाला ही लिए तू। लिए हिस्सा, आ हिस्सा लइके अपने ससुरा चली जा, कम से कम हमरे सबका तो सुकून से रहै दिया। अरे हिस्सवा तो हम लियबै करब, का तोहरे सब जनी कहबू तब हम लियब? हाँ? ई बतावा सब जनी, अपने माई के सेवा सत्कार हम करब, त का हिस्सवा तोहरे सब जनी लेबू? देखत है छोटकी, हम तो सोचे रहन चलब एका सबक सिखाउब, ई तो हमहिन का सबक सिखाए के चली गए। ए जीजी, हम तो कहत हई तू यही लागे नंदोई के लगे फोन लगावा, कम से कम अपने सब तो जाना जाए कि नंदोई इनका आने काहे ना आवत है। तै सही कहत है ललकी, रह जा, हम यही लागे नंदोई से बात करत हई। हेलो, नंदोई बोलत हया? हाँ, हाँ, सरहज, हम तोहार नंदोई बोलत हई। और नंदोई, घर में सब तोहरे भले हैं? काव भले हई हमरे कुली घरे? तोहार नंदिया जवन बिया, हमरे माई से झगड़ा कई के गई बा। और जाए के वहीं बैठी गई बा, आवे के नावई नाई लियत बिया। और तोहरे सब जनी वका वहीं बैठाए के राखे हयू, इहे सहूर संस्कार दे हयू अपने नंदी का। हाँ? अरे मझली अउ छोटकी, बहिनी तो अपने बूढ़ा से झगड़ा कई के आई हईन। अरे जीजी, तबे तो हम सोची कि बहिनी इतना दिन से काहे कि यहीं परी है। जैसे अपना अपनी सास से झगड़ा कई के आए हैं, वैसे अपने सास पतोह में झगड़ा लगावती हैं। झगड़ा कराए के अलग कराए दीन अपनी माई का। ए जीजी, नंदुई से कहतू ना कि आवे लाई जाए बेटी का। हेलो, हाँ नंदोई जी, अरे हम कहत हई हम का करे बहिनी का उल्टा सीधा समझावे जाई। बहिनी तो खुदे आई कि हमरे सासु पतोह में झगड़ा लगाए दिहिन, अउ अलगी बिलगा कराए दिहिन। ए नंदोई, एक ठू बात कही तुहसे। हाँ, हाँ, कहा सरहज। ए नंदोई, आई के बहिनी के लइके जा हियाँ से, नहीं तो हमार घरा बर्बाद कई देइहैं ये। अच्छा ठीक बा, फिर बिहान हम आवत हई। अच्छा ठीक बा नंदोई, फोनवा रखत हई, लेकिन बिहान जरूर आया बहिनी के आने, भुलाया ना। ए जीजी, काव कही नी नंदोई, बिहान आवत है बिट्टी के आने। चला जीजी, कौनो खान पाछा छूटे भतार काटल से, जब से आए रहिन मारे रहिन एकदम उबियाए देहे हईन। हाँ जीजी, जातिन भतार काटो जल्दी, पिंड छूटत यनसे। हाँ? ई बतावा बूढ़ा, एतना दिन से अपने बिटियवा के यहीं बैठाए हयू, बहुत नीक लागत बा तुहका? अपने सुखे के ताई तू यहीं बैठाए रहबू अपने बिटियवा का, त तोहार बिटियवा ससुररिया कब जाए? अरे गवैया, कवन कही कि साल दुई साल से हमार बिटियवा यहीं परी बा। अबहीं दुइये महीना त भवा आए। आ ई वकई नैहर हुए, महीना दुइ महीना रहिन जाए त कवन पहाड़ टूटि परत बा तोहरे ऊपर? 2 महीना से आए के बैठी हैं, एक्का दाईं पूछी हुई इनसे कि काहे ताईं भाग के आइन ही? एहमा पूछे का बा गवइहाँ, सबकै ससुरारी में जीव अकतात है, तब आए रही हमार बिटिया आपन जीवान करे। अरे बूढ़ा, तोहरे मोहन नाय आए रही तोहार बिटिया, हमरे माई से झगड़ा कई के आए हैं, झगड़ा। कवन सहूर सिखाए है अपने बिटियावा का? सासु से त एक्कौ घरी पटबई नाय करत, अब आए के अपने महतारी से चिपकी हैं। ए गवइहाँ, तू तो जब आवत है तब झगड़वई करत है। ए बूढ़ा, कायदे से अपने बिटिया के विदा कई दिया। बतावा भइया, सासू से बैर और महतारी से नाता। ई बतावा अम्मा, बहिनी अपने बूढ़ा से झगड़ा कइके आइन ही, एक्को दाईं पूछी हुई इनसे? ई बतावा बूढ़ा, हमरे सब तोहरे सेवा सत्कार में कवन कमी राखे रहन कि जवन तू बिटिया के भरोसा बैठी है? बिटिया तोहार कहिस अलगाई जा, त तू अलगाई गयू। ई नाय सोचू कि बिटिया तोहार केतना दिन तोहरे साथे रहे। कहियो न कहियो त ससुररिया जाबे करिहैं। जब बिटियावा न रहे, त पतोहिए त तोहार साथ देइहैं, वनही त सेवा पाती करिहैं। एका नाय सोचू बूढ़ा। अरे हम का जानी रे मोटकी कि हमार बिटियावा अपने ससुररिया में झगड़ा कइके आई बाय। ए बूढ़ा, तोहरे नाय विश्वास बा त चार मनई के बलवाई के हम पुछवाई दियत हई कि हम गलत हई कि तोहार बिटियावा गलत ब्याय। अच्छा हे नंदोई, ऊ कुली छोड़ा, ई बतावा बिट्टी के लइके जात हया कि नाय जात हया? अब्बा यही लागे इनका लइके जात हई हम, और ना जइहैं त इनका घसीट के लइके जाबे। हाँ? बताओ, हमार माई बेचारी इतनी सीधी साधी, आ ये चुरैलिया वसे झगड़ा कइके आए हैं। कहिया से हम अगुअरत हई कि बूढ़ा अपने बिटियावा के समझाए बुझाए के पठउबे करिहैं ससुररिया। आ हियाँ आए के देखत हई त माई बिटिया मिली मार चलतिया हैं। तब गवइहाँ तू बहिनी के आजे लइके जाबा? आजे नाय बूढ़ा, यही लागे लइके जाबे। लइ जा गवइहाँ, अब हम काउ करी? अब तब हमका अपने पतोहियने के आशा बाय। वैसे हमार पतोहिए कौनो खराब नाय है, सब बढ़िया है। उ तब हम अपने बिटियवा के कहे से अलगाई गई रहन। ए छोटकी, जाए के तनी खनवा बनाई देबी? हाँ? ई देखा बहिनी बूढ़ा के, जब बिटियवा जात बा ससुरारी, तब पतोहिए याद आवती हैं। हाँ?